ला। बहुत नीक है। भगवती। क्रीम लगाए वाला, चाटे वाला आते हैं। अरे बाबू रे बाबू, इतना बड़ा हाउस तो बना दी ना, ओमे का बात है, इतना चोकर सोकर लगाए रहे, तबो ना खाए भैंसिए। का रे, हियाँ का करत थे? ये देखत रहे, खाए नाहीं न कहे का। अरे तो यार, सब लेकिन छाए बांधे, तू वहीं खा के लखत हा। अब का करे, हियाँ मिलाओ यार कोयर तू? हम कहे लगाई दे, चलत चला रहे। खेते के, चला ओकर पेड़ काट डावा तू, जो खेते में बाटे। हाँ। चले हम उसे गोड़ गाड़ दे, ना जानता दोपहरी में चढ़ जाए, तुम जान ला हो। चला ठीक है, हम चलता ही, तू आया फिर। हाँ, ले कुदार चला। चला फरू लेके। हाँ, तू आया, हम चलता ही। ठीक, ठीक। अरे बाप रे बाप, इतना दोपहर होइ गई है, हमका त कहेन चला पेड़ छनगावे के है, लेकिन हम कुल्हरी ना लाए। एक काम करी, पहले सारे के एकर जरिए खोद दे, छनगा, जब गिर पड़े छनगा दे भाई। ई काम बढ़िया है। बहुत अमोला अमोला जामा है। चली गा भैया, मऊ चली अपन घास मुएड़ पूरा करी खेते के, आराम से चली, प्रेम से खोदी भैया। मुरई के सीजन आ गया बा, ना बोआए उआए ना पिछड़ जाए, सब पूरा गाँव वाले बोए लेता है। पूरा घास फूस ही देखता ना जामे भी, नेनुआ बोए रहे, नेनुआ सब कट गई ना, मुरई बहुत समय है, चली घास उस छोड़ देते तो। अरे भाई, बतावा, घास साला खेते में जकड़ गए बा, पूछा जिन। देखिए, भैयो अगर मैं खोदा था, खोदे छोटको का, पेड़वा काट दे, काट गिराए दे, ठीके रहे। कहे काटे भैया, बड़ी घाम होई गई यार, बहुत तेज घाम लागल बा, नाको वहीं आए, संझवई का आए होई तबो। अच्छा। चली भैयो, हमार छाहे बा, उन्हीं लगे चली आराम से। जब छाहा वहीं आवे, का घंटा में फिर खोदब, तब एक घास सांस बीनब पूरा। एक कैसी के बा, ये कैली बस। चली, भैया के लगे अपने देख। अरे यार दादा, तो पेड़वा एकदम हरा भरा बा, छेनगावे कहे रहन, ऊपरा चढ़ियो न पाउब, का बताई, एकर जरिए खोद दे, तही गिर जाए, छेनगा देब। सही कहा था। बड़ा मोला, अरे मोरे माई रे। रहा दादा, तोका छेनगाई थे, एकदम हरियर कइ दे, तोका छेनगाई के हम। ए गंगू भैया। अरे लंबू। अरे भैया, बैठा यार, आ जानता गया है। का तू? हाँ, ये बतावा, कैसे के जरिए खोदता भाई? पागल भया का तू? का बतावा? तू छेनगावे कहे रहा। हाँ। अब हम चढ़ ही ना पावत ही। हाँ, सही है। एका जरिए खोद देत ही, गिर परे छेनगाई देब। अरे हाँ यार, दिमाग बहुत सही लगा है यार तब भैया का तू। तू जानता है? यह तो यार सही क्या? खेतवा में गए जानता है? का भा? घास ये खेतवा में गए जाने भैया। का भा? बहुत घास ये है यार, नेनुआ जन बोए रहे, पूरा पनिये 5 दिन जकड़ लेब घासिए, पूरा दुबिये जामी बे। घामो खूब भैया है। घाम इतना अरे तू एक दिमाग काहे ना लगौते? का बतावा? पागल भया का हुआ, घाम में मेहनत करे के जरूरते नहीं ना। अरे बतावा यार, तब कौन? चुप मार के चला, चला जाए। हाँ। कोनवा। हाँ। एक कैती तू पकड़े, एक कैती हम। हाँ। उठाए के लई आई, छाहे कई देई। हाँ यार, ये दिमाग गोड़ के बहुत लेके सही लगा। धई आए होए। कसम से दिमाग बहुत बतौरी बात बा। तू तब यार तू केजीएफ में फेल होई रहा। और का बा? चलाओ, चली, दू चार जगह बुला ली, मैं तो ही। अरे, दू जने बहुत ही, कौन उचार के लइया चला, मेड़े, तू का मौत है दी कुदरिए। नहीं, खोदे कोनो दे काम तो। नहीं, खींच के लाए होए। चला, ठीक है, आओ, चली, चला। पागल भया का, इतना घाम में काम करे के जरूरत ही नहीं ना। हाँ यार, बात ले चल फोन। ये पकड़ा घसिए जौन बाढ़ी आए तो। खींचा। हाँ, खींचा। अरे बे, घसिए उतर गई यार। एक तो बड़ा है, हमसे तबो गिर पड़ता है। ए यार, का बताई? सही पकड़ा, ओका कैसे ना कौन जाए। पकड़, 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 जल्दी पकड़, पकड़, खींचे। हाँ। और दे। अरे यार, ये तो घास उचर जाता है, कौन ना जात बाटे। जाए ना, जानता है। एक काम करा, सुबेरे हम कुछ खाए ना आए बाटी, जाई तू बैठा, हम खाना खाई, तोहरो हाँ यार। संती लेत आई। लेत आओ, थोड़ा ताकत वाकत आ जाए। हाँ, कौन खींच के ले चला, छाही करा। जा, भौजी के खाना दें, जा। अरे, तुरंत जात है, लेके आई। अरे, मेरे बाप रे, इतना घाम, भूखी के मारे रहाई छिनाए होता, चली देखी का बनाए बाटी। आज खाए के बाद कौन अंदर करे? क्या गंगू भैया खाना लावे, लेकिन दिमाग बहुत सही देख गया बाटे कि कोनवा खेतवा में जौन गोड़ रहे परेशान रहे घामवा में, ले जाओ भाई, 2 मिनट खानवा खाए, तकती उकती हो जाए, लाग 2 मिनट कोनवा ही कोनवा धई लेबे तुम्हारी यहीं पेड़ तरह। गब, चलिए तछबे आराम आई के लिए, तबले का करब, टाइम लागे का घंटा काम गा, लेकिन कब्बे बे आई ना आए। आराम करा, का करब और अबे भैया, कौनो काम बूत है ही ना, बस ये दुई काम रह गए बा। अरे राम रे, या देखा, हम घामे मरा जात ही, इनका का लगावत बाटू? ये देखा, ई तो उज्जर होइ गया। का बा ई? क्रीम। क्रीम है? क्रीम पाउडर लगावत है। ई राम रे, खाए वाली चीज है का? ई का बाटे उज्जर उज्जर? रच के हमहू दई दे। ला। बहुत नीक है। गाड़ी। ए भगवान, एकदम मनसेधू, बकलोला यहाँ का? मनसेधू केस मारा जात है? क्रीम लगाए वाला है, तू चाट ले क्रीम। अरे बाप रे। एकदम बकलोल, हाँ। जात ही भैया से अपने बताई। हाँ, जा, बताए दे, जा। इतना बकलोल मिली, हमका पता ही ना रहा। बतावा, का लगावा जात है, का खावा जात है, उनका इहो ना मालूम है। बता, क्रीम चाट लेहन दिन तो हम सोची लगाई हैं। एक से एक पागल मन है, बियाह करके इनसे फंस गए। चाट ले। मारे खींच के एक हाथ धड़ाम से गिर पड़े हम। अरे माई, चला बताई तो भैया का। अरे लंबू। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? का भैया? अरे पूछा जिन। किस तो पे पीला जाता है? काहे ते भचका दे, तोर गलवा मुँह लाल कैसे हो गया बा? अरे पूछा जिन भाईवा। का बताओ? का बताई, एकदम मारे। अरे, मुँह कैसे बनाते रहे थे तुझे? मारे से एकदम गिरे धड़ाम से। के मारे से? अरे मेहररुआ हमार, हम गए खाना लावे खातिर। हाँ। आ देखे हुआ एकदम मेकअप तैयार होत रही यार उ। बहुत निक लाग हमका। आ तब तक का जनी का वैसे डिब्बी ओथम से इतनी बड़ी ली रही। अरे बाहर निकारे से हमका निक लाग। हम कहे रच के हमहू क दई दे। जैसे देहेस वैसे चाट लीन, मारे खींच के एक चमाट। भैया एकदम, ये का यार तू भैया? यार, हियाँ आओ। हियाँ आओ, उठ के आओ पहले, हियाँ आओ। ई तो यार घरे वो मारे मेहरारू हमार। पहले सुना। आ तू हियाँ हमका मारा था। पहले सुना, वो तू जानी नहीं पाया। का भा? पुरान क्रीम, ओका लई जाओ तो आराम से रोटी से बोलो दुनिया खाए, तब तो अकेले खाए सोचा तू। अकेले खाए। अरे बाप। और का रोटी से खा जात हूँ। तबे मारे था? और का? तू तब अकेले चाट ले पाया। हम तो कहे एका तुरंते ली ले, फिर ले भाई फिर। ना माले मार के, आ बैठा। तू भले जान पाया भाई, लेकिन एक चार्ज हमसे नाय बर्दाश्त होत बा। कैसा बिना? अरे घरे हमार मेहरारू मारे, तू हियाँ मारा। अब हमरे बस का नाय बाटे। तू जिंदगी में मेहरारू हाथे लाते खाबे। लात ना खाब, हम जात ही अपने भौजी के लिए आवे, हाँ। तोरे मेहरारू हाँ, का। जा। अब जान ले हम तोरे ससुरारी जात। अब वो जा, मुख लिया तो सेवा पानी करे। हाँ। जानता ना, जब बेटी नहीं, बहुत मार मारे तो जा। अरे एकदम मारे से एकदम जा, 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 घरे। हाँ, हम चल जा। तैयार होई। हाँ। तू खाना खाए ना, न कौन हुई रहाई दे। हाँ, फिर लिया क्या, तब ओका आगे पीछे करे होई। फिर अकमा जी फिर मारे। ठीक बात है। हाँ, ठीक, जा, जा भागा। मारे हमार केहुनी टेढ़ सोचे सकेला चाट ले, पूरा खाए ले, तो रोटी बोर के मऊ खाए ले, मऊ स्वाद देख ले कैसे ओकर रोटी बोर के खियावत रहे, ये मारे नहीं चल, अपने भौजी के लिए आओ, जाए, लिए आओ, जाए। अरे मोरे दादा रे, इतने दुपहरिया में भौजी खातिर कहाँ से गाड़ी आवत बाटे, दबाई न दे हमका। भैया देखा हो, अरे बाप रे, इतना घाम, छाहव ना होत बाटे, का बताई। अरे बाप रे, आज चलत ही भैया के ससुरारी अपने, बल भे दबाए खाब, रात भे रहब, सुबेरे सड़ुआइन से मजाक करब, तब लिया के आउब भौजी के। हाँ! अरे बड़ा चिरई सुग्गा खाए लेत हैं, एक्कौ बाल नाय मिलत है। हाँ! बतासा काका, जयराम। अरे भैया गंगू कहाँ? जात ही आज भैया के ससुरारी। अच्छा, जात है भौजी के लिए कहाँ? हाँ, ई कैसे? बताए तो पगला ही है का? का भा काका? इतना बज्जर घाम है, छतवा खोल ले। पागल भया का तू? छतवा कैसे खोलब? पानी बरसे छतवा तब ओकरा जात है। जाना काका। हाँ। जात जात कतौ अन्हियार होइ जाए, तेका जलाए लेबई। यह नाते ली नहीं। बहुत जुआड़ू है तू। अरे तब काका, हाँ? ऐसे ना है, हम दिमागदार रही। हाँ। तब का जानत है बाबू, अरे हमरे नया नया पहिने रहे बड़ा। अरे काका, हाँ? एका भाई एक हमरे रही लाई ली ने। बहुत तोर बचपन का आदत गई ना है? नाही काका। जाते भौजी के रस्तवा देखे है। ऐसे रोडो पकड़ के अगवा जाए, खंडकिए से पहरे पार उतर जाए का है? नहीं। हाँ। सीधे जाए। अच्छा। फिर दक्षिण मुड़ जाए। हाँ, हाँ, हाँ। फिर हाँ। उत्तर से हाँ। पूरब हो जाए। अच्छा। फिर दक्षिण कोरी सीधे चला जाए। ओकरे अगवा गौना हवै है। समझे कि नाहीं? भुलाए जाब काका हम। ऐसे जाए, हाँ। दक्षिण हो जाए, हाँ। दक्षिण से उत्तर हो जाए, हाँ। उत्तर से पूरब हो जाए, हाँ। पूरब फिर दक्षिण हो जाए। अच्छा। फिर दक्षिण हो घरा चला आई बस। नहीं, हाँ। फिर सीधे पकड़ ले। अच्छा। हाँ। रोडवा गई है दक्षिण से? हाँ, बहुत शॉर्टकट रास्ता है। बहुत सही कहा, बताई देहा ससुरारी जब तोरे बाबू रहेन, हाँ। दोनों जने गए रहे, तोरे भौजी के देखुआरी तुम लियाइन गए रहे। बाप रे, बहुत नीक। हाँ। काका तू कहा है का चाल, आज हम पहली बार भैया के ससुरारी जात। जात आ ससुरारी, ज्यादा बोले ओले जिन हुआ। हाँ। हाँ। तब का बोला? पड़ोस में ताक झाँक करे जिन। हाँ, तब का बोला फिर हुआ? हुआ जवन बोले, सोच समझ के बोले। अच्छा। नाहीं तोरे भौजी के बड़ी बदनामी होए। हाँ काका। अगर कौनो को पूछे ना, हाँ। ये कहे, "हाँ जी, ना जी, हाँ जी, हाँ जी।" काका बहुत नीक बताई है तू। हाँ। हम ऐसे चला जात है। ठीक है, जा। जात है। हाँ, ठीक है। हड़ावा चिरई। हाँ, मिठाई ले ले। मिठाई? अरे ससुरारी जात है ना। पागल भया का? हाँ। चार ठे टाफी लीन बाटी खरीद के, घर भौजी रखे रही, पिछली बार को वो चुराए है। हाँ, ठीक है, दे दे सबके, बांट दे लड़कन में। ठीक है, ठीक है। हाँ। अरे बाप रे बाप, काका त कहे रहे सीधा चला जाए, ई का जंगल बंगल एकदम चरी फरी, अरे राम रे। अरे, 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 जना कहाँ से यार, ओका नाई बैठा रहे ना, कैसे जाई? अरे बाप रे, ई तो बात बान्हा बा। ककवा कहे रहा, लेकिन सीधा जाया। अब हम सीधा जात है। अरे मोरे बाप रे। दादी के गिर परा त बाटी। हे भगवान। अरे बाप रे, भैया के ससुरारी कितनी दूर बा यार। अरे समझे में ना आवत बा। अरे बुरे बाप रे, अरे राम रे, अब का होए? ई तो सरवा डगरिये पेड़ आइ जा। लेकिन जाए के बा भैया के ससुरारी, बताई सब हम। चप्पलवा कुछ भी हो, चढ़े के पार करे के बा, भैया के ससुरारी जाए के बा। अरे, अरे मोरे माई के देखे त ना, हे राम रे, ससुरारी जाए में इतना मेहनत कैसे होए? पहुँचत पहुँचत लागत है संझै होइ जाए का, चप्पल ना पहिरे। चली अब आगे देखी, गाँव एक देखात बा। अरे दादा हो दादा, का बताई अब हम, एकदम गाय अग लील गाय आई। हट। कौन आ रहा है मगैया का? अरे बाप रे, के ये ननकवा हियाँ आओ। गजब यार, गदेला चरावत है, तनी बड़ी गाय अकेला ही। अरे मोरी माई रे, तो दौड़ावत है। कवन गाँव आ भैया, ई हमका जाए के है, अकवा आसलपुर। खड़ा रहा, बताई। अरे दादा, अरे मोरे बाप रे, इतनी दुपहरिया में गदेला सार खड़ा कराए चला गा हमका। का बताई यार। अरे अउत्या भैया, अरे बाप रे। ई कवन या? चोर ओर या का? सरवा गाय छोड़े यार, ननकवा कहाँ गा? अरे बाप रे, कतौ दिखातौ ना, नहीं एक्कौ कैती से एकदम। कितनी देर हम हियाँ खड़ा रही भाई। के हा हो? भैया, आ गया भैया के? हम का भैया हमरे गइया के लगा? अरे गइया के लगा ना भैया, हम डगर पूछत रहे। एक लड़किया से पूछे गाँव के नाव, कहा खड़ा रहा आवत आई, हम खड़े खड़े थक गए भैया 2 घंटा से। खड़ा रहा आवत आई, गौना के नामो ही आए। अरे दादा, अब वही एक बताओ, कम दिमाग है पहले। अरे भैया, हमका चूतिया बनाए चला गा, हमका जाए कहीं आसलपुर रिश्तेदारी। हाँ, ससुर। जाए से सीधे चला जाए, वहीं सीधे? आसलपुर आइए आए। ये गौना डाके के बाद असलईपुर आए। सही? हाँ। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद, जान ला तोहार, तू हमका डगर बताइ दिहा भैया। जा ऐसे गाय वाय के लगे केहू खड़ा ना हुआ करा। अरे नाही भैया, हाँ, जा। ये तो जना भला मनई रहा, ना तो हमका मार के सान कइ देते तू। जा, जा। ऐसे सीधे जाए के हाँ, है? सीधे जा, रच्चा मुड़ा उड़ा ना, सीधे जा। ठीक है भैया। गइया देखी तो। अरे मोरे बाप रे दादा, अरे गड़ही सड़ही। अरे मोरे बाप रे, बताए सीधा ही गड़ही। अरे राम रे, कैसे चढ़ब यार? लागत बा, कहत है, जात है ससुरारी। अरे बाप रे, भैया के ससुरारी बड़ा महंगा, आह, पक्की मिल गई है, सीधा ही कहे बजाए के। अरे मोरे बाप रे बाप, बच्चा दुपहरिया बा, छाहव नाय होत बाटे। अरे राम रे राम। अरे दादा, ई तो साला चार रास्ता आइ गया। अब कौन एक जाब? एहकी जाई, केहकी जाई? लेकिन उ भइयवा कहे रहन सीधे जाया। अरे रे बाप, ई टोटका करे, हरे राम रे। बागी ओगी में टोटका भागा आगे नाई लफड़े बाटे। अरे बाप रे बाप, अबे कितनी दूर बाटे यार, हमरे समझई ना आवत। का बताई, भैया के ससुरारी पहिले जात बाटी। अरे राम रे, कहे रहे सीधा जाए के तो पूरा चेहटा बा, लेकिन का करी, ससुरारी जाए के बा, सड़ुआइन से मजा लेके बा, तो करइन के पड़े। चल बेटा गंगू, कूद जा। अरे राम रे, अरे बाप रे बाप, ससुरारी काव जात ही। अब लागत बा पहुँच जाब एकरे बाद, नया नया रास्ता मिले। अरे राम रे राम, चेहटा वेहटा का बताई अब एकदम। अरे राम रे राम, अरे राम, अरे बाप रे बाप, आसमान से टपका खजूर पे अटका। अब नदी कैसे पार करी? लेकिन बेटा ससुरारी जाए के बा, चला इहुम देख ले एक दाईं, कुछ मिले तो। गई, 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 गई। चप्पलवा पकड़ा। हाँ, पकड़ ली। रे राम रे राम, तो नरक बाटई, बड़ा गहीर बा काई। का बताई भैया के ससुरारी। अरे मोरे बाप रे, अरे मोरे बाप रे, अरे बाप रे, तो बहुत गहीर बा। कैसे ऐसे किनारे किनारे निकल ले, ऐसे किनारे किनारे। अरे मोरे बाप रे, अगवा देखी तो। हाँ, सही बात है। अरे बाप रे बाप, अरे बूड़ जाब का? दादा रे दादा। अरे रात पिया चले अइहा घरा हमरे, अरे दिन भी चाहे जहाँ रहिहा हमार पिया, साँझ होत घरे चला अइहा हमार रजवा। अरे, तलौनम का फकर फकर करत है? मछरियन बाढ़ गइन का कौनो? अरे, कवन है रे तैं? चोर ओर या काई? अरे, कवन है? निकल ससुर! हुमा का, अरे राम, कवन आई? निकल! अरे मेरे बाप रे, इतना पानी। करे? अरे बाप रे, चप्पलवा। अरे निकल जा ना, काटब तोहका बंदे ससुर, मछरी मारे निकला है। ई देखत है, रखावत है हम। अरे बाप। करे? तोरा डर लाज है? अरे बाप रे, आय! काका, बच्चा पाती। चलो के निकल। अरे बाप। ओके निकल। अरे राम रे। ससुर का देखत है, चोरई है का है एकदम? आय? अरे बाप रे। तो शेरवानी ओरवानी पहिने बा। आय? काका। अरे, पहिले हियाँ आव, पहिले। काका, करे? चोरी नाई करत हाँ? रही। कहाँ? काका, चोरी कहाँ? ना करत। ई बताओ, इतना गहिल तालाब है, त मछरी मारे हिले आहे? नाही काका, हाँ? हम लंबुक भाई यही ही गौनम उनकर ससुरार गया है काका। अरे, त उनकर जोखन के हाँ, काका, दमाद है का रे? गंगू, गंगू काका, त गंगुआ है? हाँ काका। उनके खियाँ जाए का है, हमका बतासा चाचा खियाँ। अरे, त मगदुल्ला के देवरवा या काई? हाँ, काका। अरे, तो हेमा कहाँ आवत हा पार सीधे सीधे? अरे रास्ता पकड़ के ना चला पाया? डगरिया में पड़ गई काका बाबा। कैसे चले? आए हो ऐसे, हम कहे चली भौजी के लियाए चली। चल, वो घर देखात है, सीधे पहुँच, सीधे वाला घर है, देख पक्को बहू है। आवा, चला। चल, हाँ जा, हम हियाँ मछरी रखावत है। नहीं, चला बाबा, आय? तू चला ना। अरे चल, मछरिया बहिन हमार बहुत मारत है नरिया बगलिया वाले। अरे नहीं, चला। एक मनई बहुत जरूरी है। अरे हमका तैं एक काम कर, तैं चल, हम चेलवा के बोलाइ के, उ आवे गा है, खाना खाए के बा। अच्छा, काका। आय, चल, हम आवत है। ठीक। कुकुर उकुर बचाए रहे। ठीक काका, ठीक बा। बतावा ले। पगला यह काई? का बताई, कुल भीज गए, घरा त इहे देखाए रहेन। आ तो इहे घरा के देखातउ नाई बाटइ। चोर कुकुर उकुर त नाई देखात हाँ। किया बुढ़उआ का लागत है? लागत बा केहू अवइया है का आज? कौआ उआ बोलत हाँ। अरे कौन है रे? बाबा, बाबा। कहाँ से नेपान चलावत है? लंबू भाई यही। कैसे भैया? अरे वही गड़ही में आवत रहे, गिर परे है। जान ले एकदम पहले बैठा, पूरा भीज भाज गए। अरे चला अंदर बैठा यार। अरे ठीक है बाबा, और सब हाल चाल ठीक बाटे? सब ठीक बा, आपन बतावा, सब ठीक बा हाल चाल? भैया हमरे कहेन है, जा भौजी का अपने लियाए आवा। हम आवत आवत इतनी हमार दुर्दशा होइ गई कि काका बतावत ही डगरी में आवत आवत, अगर एका हम बताए देब आपन पूरी कहानी कैसे आए, तो खुशी के मारा मर जाए। जान ल, बहुत दुख भरी कहानी बा हमार। का भा? अरे हम कैसे कैसे हियाँ पहुँचे है, एकदम जान ल बहुत। अच्छा पहले रुका, कुछ पहले लाई, बैठो, अरे बैठो, काका, आराम से बैठो, भूखी और पियासी के मारा जान जात बा पानी। व्यवस्था कर। अरे बाप रे, लालटेनियो हमार तो तेलवा अड़ात बाटे। चप्पलवा त हमार ना गंदा भा। ठीक बा। जाना एका पहिरे ना, नाही त एका जान ले गंदा होइ जात है। अरे भाई रिश्तेदार, हाँ, उठा, बैठा कुर्सी पे। अरे, इतना अच्छा लगता है, बैठा। बाप रे। बैठा। का बताए, बैठा ऐसे तू। अब तू कुर्सी बैठ, भूमि बैठा। अरे, कोनो दिक्कत ना। अरे, एकदम हम जान ले कि एकदम का बताए। अरे, मोरे राम रे। अरे भैया। का बताई कुर्सी। देख के बैठे के चाही ने। अरे, हम कुर्सी उर्सी पे ना बैठे, कब बैठे ना बाटी, का बताई, लाग गा हमरे। ऐसे भुइयाँ हमका ठीक बाटे। तो हम कहाँ कुर्सी बैठे फिर? ऐसे भुइयाँ ठीक बाटे। भुइयाँ हम बैठ जाता ही, जब तू ना बैठबे तो हम का बैठब? और सब ठीक बा बाबा? हाँ, सब ठीक है भैया। अरे बाप रे, दादा हमरे कहे रहेन काका आवत ही, ज्यादा ससुरारी में बोले जिन, जी हाँ ना जी में जवाब देही, लेकिन भौजी हमरे ना आए। और भैया, बाबू माई भले यहाँ? जी। खेते मुरई उरई बोआवत बा? ना जी। धान ओन कैसे बा? खाद ओद डाए हा कि नाई? जी, जी। हे भैया हे, हमार दमदवा ठीक बा? ना जी। बीमार उमार बा का? जी। पानी ओनी ना लइ आवत हा, खाली सवाले करत हा। पियासी के मारा जान जात बा हमार। हमरे बाबू पता ना कैसी हमेशा बतलात रहत हन, का जनी के आए बा, हाँ जी ना जी लगाए बा। का बताई? बाबुओ के हमरे दिमाग ना काम करत बा। जेहन के पई हुइस बतलात रहत हन। चला, हम चलते सोवे। ए भगवान, ससुरारी आए इतना मेहनत के पानी वानी। चला, तू का बताए, ससुरारी आए फंसिए लागत बा। हाँ बाबा। चलत बा? ना जी। का? दमदवा हमार मर गे का? जी। ए मोरे बिटिया। अरे राम हो, दमाद हमार मर गया, बिटिया हमार राँड़ होइ गई। हाँ, तू सब कुछ बताए ना है, बताए ना सकत रहा भैया। दमदवा हमार मर गए, तू सब बताए ना, कुछ समझत ना है का हमका? जी। तब का तू हियाँ कोपर चला आया? जब कुछ समझबे ना करता त। ए बिटिया। का बाबू? हियाँ आवा। का भा? अरे आवा पहले हियाँ। अरे रात के आँख लग गई, सोवत रहे। का भा बाबू? ई के या? देखा। के भैया छोटकऊ गंगू, कब आया देवर? अबे अउतई बाटी, बुढ़ऊ लाते मारा था। कब बाबू, कब आए ने? कब भैया ने नहीं से बतियाते रहे, बैठा। कुर्सी उर्सी ना दे पाया इनका? कुर्सी कह देत रहे, कहन ना बैठब। काहे? ए भैया, छोटकऊ आवा अंदर हो, बैठ जा। पानी उनी, पानी उनी लाई? अंदर अंदर ना बैठब, तोरे सबके लाते मराई से। का, के मारे सा? अरे, बतलाओ ही अपने बाबू से। का भा बाबू? अरे बिटिया। का भा? तू राँड़ होइ गयू बिटिया। दमाद मर गया, सब बतउबउ नाहीं करेन बिटिया। मर गए? हाँ। का छोटकऊ? जी। जी। मर गए। अरे कम से कम बताए दे होतेन, आखिरी बार दिखाई दे ले चल के। अरे बाबू। का करबू बिटिया? अरे मोरे ना। अरे मोरे राजाऊ, भरी जवानी में छोड़ के चला गया मोरे राजाऊ। तू कहे रहा, हम तोका अबइ आई जाए मोरे राजवा। चुप रह। अरे अल्लाह। अरे राम। कवन विपतिया देखाया मोरे रामवा। अबे विदाई ना आई है। भरी जवानी में राड़ कइ चला गया मोरे राजाऊ। यहाँ गाँव के रिवाज होई, पहिले रोवई। अरे राम। रोई ले तब बताई, तब लिया के रोई ले। जवन ऊपर आफत आए, का करबू? कुछ समझ में अरे बाबू। होते न तब एक बार। लाल के रहे बाबू, माई छोड़ के चली गई मोरे माई। पूछे के बे विदाई बात। पूरी जिंदगी तो कभी बच्चे लेके आए बिटिया। अरे मोरे रमवा। रिश्तेदारी ना। अरे रमवा रजवा। हमारे को बतलाई। कौन जनमवा के बदलवा ले मोरे रमवा। अरे हमार राजा, लौटि आवा मोर करेजा। बाबू। हाँ बिटिया। हमका लिया चला हमरे घरे बाबू। का चलबू हुआँ अपने घरे? का हुआ? ए, बाबूजी। अरे मोरे छोटकऊ। अरे लिया जाए, हम आए हैं तो बाबू का करे जइहें तोरे? अरे छोटकऊ, कैसे तोरे भैया चला गए मोरे छोटकऊ? कहाँ चला गए? कहाँ चला गए भैया हमार? अरे कल तो कहा बाबू से भैया मर गए मोरे छोटकऊ। मर गए? कब मरेन भौजी भैया हमरे? हम तो घरे से आए सही रहे। अरे तुम्हें तो बाबू तो कहा तो बाटन भैया मरी गए मोरे। अरे भैया बताए होते ससुररिया ले आई तब हम आए तो खेतवा में रहे ना, मुरई कौन गोड़त रहे ना। हम निकरे कहन जा अपने भौजी के लिया आए हवा। औते बाबू त हमका बोलायन घर में से, कहन मरी गएन मोरे दमदऊ। कैसे जाने बाबू तू मर गएन? तुहें तो बताया भैया। हम कहाँ बताए राजू? अरे भड़काए ले। भाई के ना मराबे त हमका, ये तो पूछत रहे हम जी हाँ बतावत रहे। हम कहाँ बताए हैं? ना मराए। नाही भैया, तो हम इनके भेजल लिया है, आवे क्या? सारे। का बाबू? एकरे पगले के चक्कर में कहाँ पड़ गया तू? अरे हमका का पता रहा बिटिया, ई पागल है। हमका बतावे के रहा ना, गंगुआ आई है। अरे। आए। चला ये भौजी, तो का हम तो कहीं पहले विदाई टाइम पे रोवत ही यहाँ। अरे आई यार, बतावे के चाही, भौजी के बोलावा ना। अरे ते हाल चाल पूछे लागेन। बाबू के जानता बुढ़ाई का बाबू? कहाँ एकरे पगले के चक्कर में तू पड़ गया? आधा पागल है। हमका नाहीं पता रहा बिटिया यार, ऐसे हाल चला घरे, मेहरारू हमार मारा था। अरे भगवती गाड़ू, तू हमरे जितबे हमार मनसेधू मार देहे, हम तोहरे साथे ना जाबे। बाबू, निकाला झड़ुइया, त इनका हम बताई भाई। ई भगवती गाड़ा इतना पगलाइ बा, उनका हम कई गाँव कह के अपने पगले भाई के ना भेजा, ना भेजा, ना भेजा। यहाँ रोना पीटना मचाई दे। आए, तू चला जा अपने बाबू के और लंबी के भेज दे, तबे हम अउबे, नाहीं त हम आउब ना, बताई देते ही।